कहत ही बेटवा एक हटाइ दे हमरे लगे से, जाए। जा एकदम, तोहार बिटिया बेटवा हैं, अच्छा दया दिखावे। दया देखा, दया देखावत देखावत करेजा फाट गए हमार। ये जान। कब हम माई के माई ना समझी। असबर कुछ न कहा। तो कैसे भराए फरमवा? एनहीं पूछा, जौने जौने सथवा गई है, वही माई बाप के ले। हम कहत है माता जी ना, चला कौनो जुगाड़ एक तो लड़की लड़किया के चक्कर में और माई बाप के चक्कर में और सरकार के चक्कर में मास्टर पिसा जाता। केहू बा हो? के बा? आई तनी यहाँ आवा। के बा देखी? के बाटा भैया? अरे हम एसआईआर वाले मास्टर जी है, बैठे। अच्छा, अच्छा, नमस्ते मास्टर साहब। नमस्ते, नमस्ते। ई हम कहत रहे, भुल्लर का घर इहे हौ? हाँ, हाँ, इहे हौ। अच्छा। का काम बा? अरे, उ एसआईआर का फॉर्म भरात ना, उ वोटर लिस्ट वाला, नई वोटिंग कार्ड बनत ना। अच्छा, अच्छा, वोटर लिस्ट वाला। हाँ, हाँ। अच्छा। हला, ई आपन फॉर्म ले ला। तोहार नाम का हौ? फूलमती। फूलमती। हला, ई फूलमती हौ, ई भुल्लर का हौ, ठीक बा? अच्छा। और का का लागे साहेब? एमन आधार कार्ड लागे। अच्छा। और बाप महतारी का वोटर आईडी नंबर। बाप महतारी के? हाँ, पहले आधार कार्ड बा? हाँ, हाँ, बा। ले आवा, ले आवा, समझाई देई। बतावा कितना प्रेशर बा है कि, हाँ? कैसे मेहरारू भरी जब अपने के उतना ना समझ में आवत त। ला साहेब। अच्छा, अच्छा, ई भुल्लर का हौ ना? हाँ, हाँ। हाँ, भुल्लर वाला ले ले। भर लेबू ना? नाही साहेब, भर त ना पाइब, आपै भर दे। अच्छा, अच्छा, ठीक बा है, हम भर देत हई। त ई आप आपन लियावइ। खाली आधार कार्ड से होई जाए? आधार कार्ड चाहे और तोहरे माई के जौन या बाप के, उनकर जौन 2003 के जौन वोटर आईडी बनी रही ना, उ क्रमांक संख्या चाहे। एमन भरे बिना, नहीं तो तोहार वोटिंग से काट दिया जाए नाम। अच्छा, अच्छा, त ई त हमरे पास नाई बा नंबरवा। काहे तोहरे पास नाई बा? अब महतारी बाप के लगे होई ना कि हमरे लगे होई? महतारी बाप का नाम लिखा जाए एमन, नहीं तो वोटिंग लिस्ट से नाम काट दिया जाए। अरे साहेब, का औरू कौनो जुगाड़ नाई बा कि महतारी बाप के उहे नंबर मिले तबे होए? अरे तो कैसे पता चले तू केकर लड़की हऊ, केकर नाई लड़की हऊ? हाँ, कुछ तो होए के चाहे। अरे तो हमरे पति के नाम लिखा ने। तोहरे माई के या बाप के नाम लिखा है। अरे हमार बियाह यहाँ भवा बा, तो हमरे पति के नाम से हमका सब जानी ना। अरे देवी जी, पति के नाम लिखावे करे, माई बाप का भी नाम लिखाए। अरे साहेब, हम जानत ही आप कुल कैले हैं बिना मतारी बाप के, आप खोजें नाम ओम। अरे बतिया का अब बताबू, काहे ना माई बाप से फोन करके पूछा? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अच्छा ठीक बा, एक बार बतियाई लेत हई। हेलो। हेलो। हाँ माई, पा लागी। के है बहनी? अरे माई, तोहार फूलमती। भतार के गाड़ा, का फोन केहे अही रे? माई, ये बात है, काहे फोन किही रे? अरे माई, तोहार हाल चाल लेवे बदे। चुप रहत भतार के गाड़ा, तोहका हम एक गत नहीं छोड़ब, धर फोन जल्दी कर, धर, धर दे जल्दी तई। अरे माई, 2003 में जौन वोट देले हो, बस वो नंबर हमका दे, बस हम तुरंत रख देबै फोन। अरे तू अब्बे फर्क मारे चली जा, तोहका का लागत, कौन अम्मा नंबर लागत, त धर का त जल्दी धर, धर। वाह दीदी, वाह दीदी। हमार माई फोनवा काट दिहिन साहेब। कर दिहिन? हाँ। अरे उनसे कहि दे बहुत जरूरी बा, बिना माई बाप के नंबर डाले वोटर आईडी का इपिक नंबर होबे नाहीं करे, रिजेक्ट कइ देही। हे साहेब, तहार गोड़ धरत ही जाना, कौनो जुगाड़ लगाइल, हमार माई देबे न करिहें। अरे ऐसे कैसे नाहीं देही, तोहार महतारी है, इतना पिशाचिन थोड़ी होइ सकत हिन, मांग के दे। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? अरे साहेब, उ देतइ नाहीं बाटिन न। हाँ, तो न देही तो तोहार राशन कार्ड से नाम कट जाए और तोहे कौनो सुख सुविधा सरकारी मिलबे नाहीं करे, समझू? अरे साहेब, तोहरे गोड़े गिरत ही, कौनो जुगाड़ लगाए ले साहेब। काहे तोहार माई नाहीं देत हईन? अरे साहेब, हम भाग के बियाह कइले बाटी जाना, तब हमार माई हमसे बहुत खपा हईन। अच्छा, तैं और तोर आदमी भाग के बियाह के है? हाँ साहेब। मतलब बिना महतारी बाप के सहमति के? हाँ? अब का करी साहेब, लव वाला हम लोगन के मैटर रहा ना, प्यार करत रहे, कई लेहे शादी। अब गच्चा खात हऊ। अगर ई सरकार एसआईआर वाला न निकला होत, तो तोहरे जैसन बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड का पोल पट्टी न निकलत। हाँ? गजब बेइज्जती है। हमें चाहे तो चाहे। अच्छा हे साहेब, हम आपके लियाई चलत ही अपने माई किहाँ ना, आप तनी समझाई दिहे, का पता दई दे हमार माई। हम काहे जाई? समझाए दे साहेब, हमका राशन ओसन मिले लागे न, नहीं त काट देबा हमार राशनवा, उहो चला जाए। हाँ, हाँ, कुल कट जाए। तोहर महतारी बाप हैं, तू समझा। अरे मोर साहेब, तोहका हम कुछ खर्चा बर्चा दई देब। चला साहेब, हमरे माई किहाँ। चलो ठीक है, चलो। अबहियाँ हम आवत हई। हाँ, हाँ, लेके आओ। मारा यार, ससुरौ सम्हारा, नैहरौ सम्हारा। अब पता चलत जेतना जेतना भाग भाग के बियाह करे हैं। चली देखी का करत एकर माई। रिक्वेस्ट करब गाँव के मास्टर की, है सरवा सजा बा है। करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? अरे आओ जल्दी। अरे आइ गे साहेब, आइ गे। चला साहेब। हला पकड़ा। हे साहेब, पैसा ऐसा बा लगा? का करे के बा? अरे हमरे माई बदे 1 किलो मिठाई लेहे चला। अरे पगलई हउ का? हाँ, नैहर तोहार, माई तोहार, बाप तोहार, गाँव देश तोहार, हाँ, उहाँ के चिकलांडू गदेला सारे तोहार। ये सब और चली हम मिठाई लेके। अरे साहेब, का बताई, पिछली बरिया हम गल रहली ने, तब 5 किलो मिठाई और 5 किलो फल लइ गए रहे, हमार माई बहाई देहे रही। अच्छा। तोहार करतबवै अइसन बा कि जौन तोहार माई तोहार एको सामान लेबै नाहीं करतीन। हाँ? का जरूरत रहे भाग के बियाह करे के? अरे साहेब, कितनी बार बताई कि प्यार वार होइ गया रहा। प्यार वार होइ गया रहा, अब प्याज निकोला। चले। साहेब, का पता आप एक मिठवा से खुश होइ जाए हमार नहीं, माई। हमरे पास पैसा वैसा नहीं, बैठे है ना। अरे साहेब, जौन कमीशन आपके देबे हम, वही में जोड़ के मिठवा के पैसवा दे देब ना। हर तारीख हम जाबे नहीं करब। अरे साहेब, चला, अच्छा रहे दे, ऐसे ही चला। हाँ, बैठा। हाँ, मीठ मीठ बोलिए, बोल दिया, का पता। हाँ। मिठाई काम कई जाए। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ए, पक्का? हाँ, हाँ। साहेब, ये हमार माई बैठी बा। उतर, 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 उतर। कवन यहाँ चला आवता गड़िया से उतरे? माता जी प्रणाम। हट, हट। देव जी। का रे, का रे हे, का रे, देश कमाइए रे, फेर कौनो के लइके गई रही का रे? के यहाँ पूत तू, के यहाँ भैया? अरे माई, हमरे गाँव के मास्टर साहेब हन, काहे तू अनाप शनाप बोलत रहत? अरे मास्टर का, हम इनके लिखा बा है, ओथा पे लिखा बा। अरे माता जी, थोड़ा कूल डाउन रहा, हम जौन पूछत है ओकर जानकारी दे। अरे यही आम डाउन ना होत बा केहू। जा, जा तू अपने घर के यहाँ, उठ, उठ जल्दी हमरे घर से उठ, उठ तन के। अरे माई, पहिले थोड़ा नाम बताई दे आपका। बताई दे नमवा, आज के बाद ना आउब हम तोहरे दरवाजे। अच्छा, जरूरत ही ना तोहका आवे की। के यहाँ भाई ये जौन हमार नाम लेता है तू? माता जी, इनका नाम हो फूलमती, आपका नाम का हो? का करबा नाम हो भाई? अरे लिखाए, ई वोटर लिस्ट बनत ना, ई एसआईआर होता, जवन कि 2003 में जवने माई बाप का नाम रहे, तो ओकरे लड़कनों को एमन जोड़ा जाए, नहीं तो काट दिहा जाए, इन्हें राशन न मिले। हम्मे का मिले बेटवा? अरे तोहार यहाँ बने, उ तोहरे पति के नाम लिखाए, तोहार 2003 में नाम बा ना? नाम त बा भाई ये। हाँ, तब ई तोहार लड़की हईन, त तू उन्हें दा, उनका नाम दा। हो, अबहीं समझे भैया, अबहीं समझे। हाँ माई, दे दे। हाँ, हे बेटवा, हे देखा, हम ना देब, हम ना देब। हे देखा, देश के माई लोग भाग भाग चली जाता है। अब आए ऊँट पहाड़ के नीचे बेटवा, अब आए हो। अरे राम राम, हे सूर्य नारायण दीनानाथ भगवान, तो जैसे बना ऐसे ही नेता विधायक भगवान जे बनाए हो सरकार। अरे राम हो राम, बड़ा नगद नियम निकारेन बेटवा, बहुत नगद। अरे देश के माई भाग भाग चली जात रही, अब माई बाप के जरूरत पड़ता। हाँ, हाँ। जा, जा देश के माई लोग, अब जा, जा तोहूँ जा। अरे राम हो राम। तब माता जी का करबू, यह सरकार जब मनई नाय सोचत हैं तो सरकार सोचता। अबे साले। ये फुर फुर भागत रही तो का किहा जाए? अब इनकर आधार दे दे और इनकर वोटर कार्ड दे दे, अपने 2003 के जौन लिस्ट में नाम बा ओकर क्रमांक संख्या दे दे, हमें भरे के जरूरी बा। ये देखा हे बेटवा, बड़ा सोहासी ढीलत हा। तोहका कैसे बताई भैया हो, भाग भाग चली जात ही देश के माई लोग। हे देखा, महतारी करेजा, बाप के करेजा, एक्कै धिया नोहर के रहे। अब बड़ा सपना देखे रहे कि बिटियन के बियाह करब, कन्यादान करब। हे देखा, भाग भाग चली जात है। कबो सोची ना माई बाप के बारे। हाँ, सही कहत हो माता जी। गाँव देश के लोग लाज नाहीं समझते नहने। गाँव देश के लोग ना, ये देखा, लान मारे, पड़ोसी ताना मारे, सब ताना मारे। लेकिन ई समझे से नाहीं, समझे से नाहीं भैया हो। ये जान ली। ई नाहीं त लड़कवा कुछ करत रहा जौन बियहवा करू है? अरे हम नाहीं कहे तो भतरा गाड़ी खुदै भाग के गई बिया। भाग के बियाह करू है? हाँ, उहै चिरकुटवा नतिगाड़ा के सब लाए ना देहा। हाँ, माता जी, है देखातै बा, जवन महतारी बाप लड़का देखिही, उ लड़किन के मने नाहीं भावता। अरे, अब भाग भाग करइ। हाँ, चाहे करिया रहे, चाहे भूज रहे, चाहे निकोला न रहे, कुल अच्छा ही लागता। अब माई नंबरवा दे दे। कहत ही, बेटवा, एक हटाइ दे हमरे लगे से। जा, एकदम तोहार बिटिया बेटवा हैं, अच्छा दया देखावे। दहे देखा, दया देखावत देखावत करेजा फाट गए हमार। ये जान ले। कब हम माई के माई ना समझी। असबर कुछ न कहा। त कैसे भराए फरमुआ? नहीं पूछा, जौने जौने सथवा गई है, वही माई बाप के ले। हम कहत है माता जी ना, चला कौनो जुगाड़ एक तो लड़की लड़का के चक्कर में और माई बाप के चक्कर में और सरकार के चक्कर में मास्टर पिसा जाता। हमेशा याद ना करबे। ए राम हो, आ यहाँ है। अरे माई तोहरे गोड़ अरे जा तू, माई तो है। ए राम हो राम। अरे माता जी दे दे तू काहे ने? दहिजरू के पूते चला चला जायन तोहका खड़ा रहा। एनहु देश के माई ही बिना का अवल है जा, तोहका हम देइत है। खड़ा रहो रे, हे दहिजरा। अरे हम नहीं माता जी। आ यहाँ तू सोहासी ढीले, सोहासी ढीले खड़ा रहो। हे खड़ा रहो दहिजरा। अतः देश के माई, यहाँ आवे। अरे राम हो राम। अरे माई जा तू व्हाट्सएप करवा दिए नंबरवा। अरे, हे देखा। तोहरे बिटिया के जिंदगी से अरे चली जा देश के माई, मर जाब तब आऊ तू। ए, खड़ा रह, हे दहिजरा, तहूँ खड़ा रह, खड़ा रहा।